चार दिन के जिंदगी है, फिर अंधेरी रात, दाल भात न, अब नाही खाबे भैया दाल भात न। यह देखो, ये परा अबहीं सौते है। यतना देर होत है, ये परा अबहीं सौते है। बड़की जिज्जी जगाओ जल्दी बड़े जने कहिया, नाही नेवतवा खाए जाए में देर होइ जाए। पता लागे कि जब तक अपने सब पहुँचा जाए, पूड़ी उड़ी खतम होइ जाए। जल्दी जगाओ बड़की जिज्जी बड़े जने का। चिंकी के बप्पा, ए चिंकी के बप्पा। बड़की जिज्जी चदरवा खींच के बहरिया फेंको, तब्बे जगिहैं बड़े जने। ए चिंकी के बप्पा, का करी, हम इनसे बहुत परेशान होई गए हई। ये कुंभकर्ण के नाना होई गए है, चौबीसों घंटा सौते रहत हैं। ए चिंकी के बप्पा। कवन हुए डिस्टर्ब कइ दिहिस? इतना नीक का सोत रहन। हम होई हम, तहार माई। आय, ई हमार माई कहाँ से आई गई बोलती है? हमार माई तो कहिए नहीं मर गई। बड़े जने, हम होई, बड़की जिज्जी हुए। अरे चिंकी के माई, तू हुआ बोलत है? हम तो जानी कि हमरे माई चुड़ैल आइ गे बोलत बा। तू तो फालतू है मजा गाय दिहू मटका। थोरे और सोवे दियो भाई, हमार निदिया नाई पूर भय बा। कही तो है, सीधे उठत है कि नाही कि लाठी डंडा लेके आई? काहे लाठी डंडा लेके आईबू चिंकी के माई? अरे उठत है, उठत है, काहे तरा गुस्साती है? काहे ललका तू लाल पियर भय है? कौनो बात है, कुछ होई गा है का? तुहे कुछ होश हवास बाय कि नाही? ऐ होश में काहे नहीं है? का दारू पिए है? भय का उपाय बतैबू? बड़े जने, नेवतवा कब चलबो खाए, नेवतवा? नेवता? हाँ नेवता, भुलावन बाबा के यहाँ नेवता है तेरही का, वहीं चला खाए खाए। सुबेरे से कुछ बनाए नाई हन, न चाहिए नाश्ता बनाए हन कि सुबेरे 8 बजे चल दीन जाए नेवता खाए। 9 बज गए, वहीं ये परे है, इनके कौनो होशे खबर नाई है। अरे चिंकी के माई, नेवता तो हमें होशे नाई रहा, हमरे ध्याने से उतर गए। चलो चलो जल्दी से तैयार हो, जल्दी से निकला जाए। चलो जल्दी से फटाफट तैयार हो। हमरे सब तो नहाई लेहे है, तू कब नहाबो? हमें नहाए कौन जरूरी है? कल सझौक तो हम नहाने रहन, तेल वेल लगाई ली, कपड़ा उपड़ा चेंज कर ली, चलो फट्टे से निकल चला जाए। आई बड़े जने, कल्हिया कहाँ नहान रहो, काहे तरा झूठ बोलत हो? आई ललका, झूठ कहाँ बोलित है हम? कल्हिया रतिया में तो नहान रहन। कल्हिया रतिया में नहाने रहो, काहे तरा झूठ बोलत हो? 15 दिन होई गए बहिन आई नहाने हो। नाही रे चिंकी के माई, झूठ कहाँ बोलित है हम? ठंडी होते दिनम ज्यादा ही मारे हम रतियम नहाइत है। दिनम तू नहाबे नाई करते हो, तो रतियम कहाँ नहात हो? हमरे सब तो घर हिन में रहित है, कभो नाई देखेन तुहे रतियम नहात। तोहरे सब का देखबू, जब तोहरे सब जनी सोए जात हो तब हम रतियम नहाइत है। हाँ चिंकी के माई, हम रोजे नहाइत है। अच्छा, खटियावा पर से उठबो करबो कि खटियावा लेके चलबो नेवतवा खाए? अरे हाँ चिंकी के माई, तू जस कहती हो, खटियावा लेके थोड़ो जाब खाए। उठो बड़े जने, जल्दी तैयार हो। चलो बड़की जीजी, अपने सब तैयार हुआ जाए, साड़ी वाड़ी जल्दी से चेंज कीन जाए। हाँ हाँ, जाओ जल्दी से, एकदम मस्त बढ़िया साड़ी पहिर के आओ दोनों जनी। जौने जे देखे जे कहा ई अंगनू प्रसाद के मेहरारू हुए, देखो कितना झकास साड़ी पहिन के आया है। अंगनू प्रसाद के भैया हुए, जौने हमरो गाँव में वोट बने। चल ललकी, अपने सब जल्दी से तैयार होई के आवा जाए। हाँ हाँ, चलो बड़की जीजी, देर होत बा। हाँ हाँ, जाओ सब जनी, फट से तैयार होई के आओ, तब तक चली गाड़ी वाड़ी बहरे निकारी हम। बहुत दिन होई गे बा भैया लोग, नेवता नाई खाई मिला बा। आज चलित है तेरही नेवता मिला बा, खूब दबाई के खाब। 2 दिन के संती भैया लोग, आज एक्के दिने खाब। 2023 में जान जाओ भैया कि पहिला नेवता इहे तेरही के मिला है आज। तो हाँ भैया लोग, आज यस खवाई खाब हम तेरही के कि जौने यादगार बना रहे। और इन्हें सबका चाहे खटिया लाद के हमें घर लावे के पड़े, लेकिन खाब खूब दबाई के। का हाल चाल है अंगनू बेटवा? आई गई दोनों जनी, का बात है जौन हाल चाल आज हमार पूछती हो? अरे भैया, तोरे गाँव गढ़ी के मनई होई, हम तहार हाल चाल ना पूछब तो केकर पूछब? वका तो हम बहुत बढ़िया से जानित है, कौन में तोहरे सब जनी हमार टोला पड़ोसी हो। काहे रिसिहा परत अंगनू बेटवा? यह पता करे आए रहन कि भुलान बाबा के यहाँ तेरही नेवता है तो चलत है ओ खाए। यह पता करे आए रहन कि नेवतवा तोहरो के यहाँ देहे है कि नाई देहे है। का तोहरेन दुई जनी है गौवा भरे में हिया कि तोहरेन घरे नेवता देहे है, हमरे घरे नाई देहे है? का हम पाकिस्तान से आए हन? हमरे घरे नेवता देहे है, हमहू जाब खाए नेवता। अंगनू बेटवा, तब चलत हो खाए तो हमहू का अपने गड़िया बैठाए ले चलो नेवतवा खाए। अंगनू भैया, हमहू कहीं अपने गड़िया बैठाए ले चलते हो। गड़िया नाई, तोरे सबका बा हवाई जहाज पर बैठाए ले चलब नेवता खवावे। कल्हिया कहे रहन कि काकी हमहू ले चलो नेवतवा खवाए लाओ, तो कहू फालतू मनई नाई लेके जाब नेवता खाए। अरे भाग जा हियाँ से, नाई बे बहाय बहाय मारब इहे डंडा। अरे अंगनू बेटवा, ऐसा ना कहो हमरे सबका, हमरे सब जने तहार भाई पटीदार होई, दुखे बेरा में हमरे सब कामे आई भैया, ले चलो बाबू। काकी, हमें तोहरे सबके काम नाई है, तोहरे दूनो जनी तो हमें पूरा दुखइ दिए थिउ। तोहरे दूनो जनी एक नंबर के खतरनाक हिउ। ए, जब नेउतवा खाए जाते हयो, तो हमहू का बैठाए लइ चलो, का तहार गड़िया खियाई जाए? हमरे गाड़ी के सीट खाली नाई है, हमरे मोटकी जाए, हमार भैया जाए खाए। तोहरे सब जनी जाओ, अपन ठेला निकारो, वही ठेला से जाओ खाए। नहाई धोई हइये नाई दूनो जनी, आए आए सुबेरे सुबेरे हमरे घरे पहुँची। भाग जाओ हियाँ से, नहीं लुहाए देब अपन कुकुरा नोचि डारे तोहरे दुइ जनी का। अरे चुंगलहा बूढ़ा, भागो जल्दी से हियाँ से, ये अंगनुआ दहिजरा पूत पगलाई गे बा। चलो घरे चला जाए, अपने सबका कौनो प्लान काम नाई किहिस मिसराइन। देखो हो चिंकी के पापा, लहंगवा हमरे ऊपरा केस लागत बा, जमत बा? अरे मोटका, जमे काहे नाई? इतना बढ़िया, इतना महंग साड़ी लइके आयन है, पूरा 15,000 का, तब काहे ना जमे? अक्को चवन्नी सार कम नाई केहे रहा, एकदम फिक्स रेट पर देहे रहा। अच्छा देखो ई हम केस लागित है, देखो ई। अरे मोटका, एकदम तू हीरोइन लागत ही, हीरोइन, जैसे श्रीदेवी। अच्छा हमार सड़िया देखो बड़े जने, हम केस लागित है? तू तो एकदम ऐसे लागत हिउ जैसे शोले पिक्चर में हीरोइनिया रही। अच्छा, तो हेमा मालिनी? हाँ, हेमा मालिनी, जौन हेमा मालिनी के मौसी रही, वैसे तू लागत हिउ ललको। कहत है अब हमरे गुस्सा ना लगो चिंकी पापा, हम समझित है जौन तू कहा चाहत हो। ई बोलिया हमहीं बोल के सुनावत हो, जहाँ चलत है वहीं जल्दी से चलो चुपाई मारी के। भैया बहिनी लोग, हमरे सब तो जाइत है तेरही नेवता खाए, और अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर ना भूला जाए, लाइक कर दीन जाए।